भइया खोभन, ए खोभन, खोभन, अरे। कौन मेहरारू? अरे का भइया? का भल भौजी? आय? का भल? कुछ सुना है? कुछ सुने हैं? हाँ। का सुने हैं? अरे मोरी माई, अरे बप्पा रे बप्पा, पूरा गाँव जर के तू कहत हा कि का सुने है? अरे तई बैठा था, बैठा था। अरे बाप रे बाप, दौड़ते ही आए, हाँ, ही ढंगलिया गिर गए। कहो भौजी। का? हम तो यहीं बाटी, अगर गाँव जरल हा तो गउँवा वाले तो दौड़ते हैं, चिल्लाते हैं। बउरहा, मजाक जिन समझा। हाँ। इतनी बेला पूरा दुनिया में दहशत मची बा और तू मजाक करत है। पूरी दुनिया में दहशत मची और बा? का? अरे दहशत होला, दहशत का होला? हाँ, उहै। जोन्हरी बोए हा का? अगवारे पिछवारे? काहे के, चाही का? नहीं, हाँ। काट सुताई दे। काट के सुताई दे? हाँ, एक्कौ पेड़ खड़ा ना रहे चाहे। को अलहरे जोन्हरिया काट सुताई दे? अलहरे बलहरे छोड़ा। हाँ। जिंदगी चाहा तब, लड़कन के चाहा तब। जोन्हरी सोन्हरी काट के सुताई दे, एकदम चिक्कन कइ दे, बड़का हाइलोजन लगवाए दुआरे। हाइलोजन लगवाए दे? हाँ, हाँ, उ मरकरी बड़का वाला एकदम, जवन आगे की नाई बरत रहा एकदम। कहो, आग लगल हो, और हाइलोजन से का मतलब हो? अरे बउरहा, हाँ। मोबाइल वोबाइल चलावत हा? मोबाइल? हाँ, न्यूज व्यूज देखत हा? ना, उ कुल हमरे ना देखे आवे। तो सुना, हाँ। मोबाइल देखा, हमार बात ना मानता। उ फैला बा, भेड़िया, सियार हो, बड़का सियार। बड़का सियार? हाँ। अच्छा, फैला बा? अरे, चारों ओरी छूटा हैं। देखा था, कतौ उ लड़का उठा ले जात हन, कतौ मेहरारू उठा ले जात हन। मतलब, सब जियावता? बाक बउरहा, लड़कन के, मेहरारून के, मनई जेके पावत हन, उठा ले जात हन, फार न आवत हन, खाए न आवत हन। अच्छा। हाँ, राती हमरे नैहरे बहुत हल्ला भय रहे, जानत हा? हाँ। हमरे के रिश्तेदारी के यहाँ से फोन आए है। हाँ। फोन आए है कि अपने गाँव के पूरा सहेज दे सबके। हाँ। रात के पहला नंबर सुतई जिन, हाँ। और दूसरा नंबर बाहरे निकरे जिन घरे में से, घर में एकदम पैक रहा है रात के। घरहू में सुती? अरे घरे में सुता। अच्छा। और वहाँ, हाँ, बताएन है, हाँ, कि इतनी डर बा, इतनी डर बा कि जान लो रात, अब बैठा दिना के ना आवत हैं। हाँ। रात के, हाँ, बाहरे जिन निकला, घर ही में रहा एकदम पैक। अरे कहाँ उहाँ घुसुरा जात हा, दिना में थोड़ा आवत है तो फर्क खाई जाइए रवा। आई है बतावत दिने में घुसुरा जात हन। हम हई ने का डरात हा? यार आवा। हमरे भौजी बहुत डर लगता। दिना में ना कौनो दिक्कत बा। हाँ। दिक्कत रतिया में बा। एक मारे कहत है, अरे सुना, हमरे ओहे रिश्तेदारिया में कहेन न, हाँ। ऐसन ह कि अपने गाँव भर सबके सहेज दे। हाँ। राती के सुता जिन, हाँ, आ घरे में रहैं, घरे में रहैं, आ हम कहे जब जेकरे हगवास मुतवास लागे तब कहेन कि हमरे यहाँ मूते बिना सब बाटल आवासे बा, हगई बिदा डिब्बे डिब्बा तसली तसला आवासे बा, रात के हग के सबेरे फेंक देथेन, इतनी डर बाटे। कहो भौजी। हाँ। अब हम अपने मेहररुआ के समनवा कैसे हगब? हगवास लागे त कौनो लाज शरम न लागे, हग लेबा। नहीं भौजी, हम अपने एक काम करा। हाँ। न मेहरारू के समनवा हगबा न? हाँ, हाँ। गोजी डंडा खूब मोटवार लेके दूनो पनारी निकल जाया। एक पनारी ने, हाँ, बैठ के हगा, हाँ, हाँ। और एक पनारी, हाँ। चकर पकर, चकर पकर ताकत रहिए। कतौ बात नहीं, एकरे बाद घर में चला जाया, कई कोई के। ठीक है? सही कहा तू भौजी। हाँ, तो उही मारी आए बतावे। एक चीज जाना भौजी। हाँ। हम तो वैसे हमरे डर लगला, संझा के जब जाइला लैट्रिन करे ना, मेहरारू के लिया के जाइला, अब तो हमार उतरबे न करी। नहीं भाई, हाँ। उतरे तबे त कहत है, दुनो, हाँ, पनारी जाया, आ तई कम खाया, एके का करे के, रतिये बेला कम खाया। हमरे तो भूखियो चाप के लगल है ससुरी के। त डिब्बे डिब्बा आवास ला का करबा, जब इतनी दिक्कत बाटे त। लेकिन एक बात बा, हाँ, कि बच बचाए के एकदम बड़ी हल्ला बा हो, बड़ी हल्ला बा, फलाना गाँव में, ढेकाना गाँव में। कहो भौजी, हाँ, देखत हो। ई कैसन कैसन बाटन? हाँ? कैसन कैसन? अरे मोबाइल ये मंगाई देखता नहीं बा, बहराइच में इतना है, फलान ढेकान में इतना है, ढेकान में उतना है, फलान में इतना है। तब कहीं भौजी, हाँ। परसोइया भाई, हाँ। ए, यहाँ बदलापुर में। हाँ। बदलापुर में कहन कि वो सियार आल हन, सियार आल हन। हाँ। त हम कही कौनो सियार फियार यार वर आई गेल होइहैं कतौ। सियार कौन अजीब चीज हो, चार ठे देखा चाहे 10 ठे देखा। अरे नहीं, हाँ। वो हमला बोलत हन, खतरईल हन। उ आदमखोर बाटन। हाँ, आदमखोर बाटेन। आदमखोर। हाँ, खतरईल हन। हम त जानत हा, हाँ। कुल जोन्हरी सोन्हरी अपने आरी बगल काट के सुताई दिहे। हमके जाए दा, ऊपर पर जाए। और का? आओ। लेकिन हम एक बात बा। हाँ। जैसे जोन्हरिया बजरिया होत हिन तैयार, हाँ। वैसे ही कुछ न कुछ आफत आई जात है। मोदी जी का कहना जाना था? हाँ। जहाँ देखा गोली मार दे। अब वो ना जानत हन कि जहाँ देखा गोजी मार दे। गोली, गोली। गोली, अच्छा। हाँ, ऑर्डर दे दिहन। हाँ। अपना तो बैठा हन सिंहासन पे। हाँ, हाँ। और यहाँ देश देहात में, अब देश हम कहाँ पाइब गोली मारे के? तो उहे तो बतिये कहत हई। हाँ। अब हमार से घर बसवारी में बा, जंगले में बा। हाँ। जंगले के बीचे में मनई बा। वह बगल जाब तो सरपत बा। हाँ। यह बगल जाब तो दुनिया भरे खर खंजार का। हाँ। हम सब सिटी में बाटी, आ ओनहु ऑर्डर दे दिहन। हाँ। जेकरे गोलिया बंदूकिया रहे, ते मारे, सब मारे। बहुत वह चीज ना। एक बात बा। हाँ। लाठी डंडा आपन लेके दौड़त हन मनई। हाँ, का करी? हम रखले बाटी। हाँ, डंडी डंडा आपन ऐसे जब धरे रहा। ना, मारे मुझ के बस। हाँ, लड़ जाई। हाँ। अपने लेकिन भौजी, हाँ। अगर ऐसे कहीं झुक जाए ना, हाँ। हम तो डराए गिर गया भड़ाक से। नहीं हो। हाँ। बांस देखा था, हाँ। वही का आधा काट के धइ दे। बड़का है का? हाँ, जैसे आ करे ना, वैसे घप से नाइ दे। ऐसा ना भौजी ना। हाँ। गोजी रखले ही हम। हाँ, गोजी डंडा धरे रहा करा। अगर गोजी मारे भौजी ना, हाँ। आध गुया डेराई अब। अरे नहीं। हाँ। गोजी डंडा लेके, हाँ, हो, मनई दौड़ावत बा, जागत बा, डंडवे गोजी लेके, और का? अरे, अब राती के हम भौजी ना लाउड स्पीकर लगाई, वही में चिल्लाब। लाउड स्पीकर ना। हाँ। जब तुम्हें इतना, मतलब, लाउड स्पीकर लगावत है ना, हाँ। बम मंगाए ले, बम। पटाखा। हाँ, उहै। हाँ, भौजी, सही कहू, पटाखा। रात के बम, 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 बम बोलावा करा। हाँ। सही है ना? रात भर पटाखा धराई, हाँ। बम। हाँ। धराई, बम। हाँ, बम, बम करा करा। पटाखा से डर जाई हम। हाँ, हाँ। पटाखा से। हाँ। हाँ। जाए हमें और सबके बतावे के बाटे। हाँ? कह दे सबके घरवा, हाँ हो। ए भौजी, हाँ। अब तू जिन जा। काहे के? हमरे बहुत डर लगता। और जाना तो हमरे चार लड़किया बाटन, घर में बाटन। हाँ। हाँ। तो उहे तो कहा था तनी, अरे तनी मतलब ध्यान से रहा। ऐसन कर तू ना, हाँ। तू जब तक ई हलवा होत हो ना, हाँ। तू हमरे घरे कहाँ रहल कर तू? अब हमरे घर के रहे? तई तू हिम्मती बाटू और हमार गड़िया कुकुर पुकुर करी। ऐसन करा भौजी ना, हाँ। तू रतिया के हमरे संगे सुता। तोहरे संगे सुती? हाँ। ये का कहा था? हाँ। अरे तोहर मेहररुआ? मेहररुआ ही सुती। अरे तू तो गजब बतिया था। हमरे घरा के रहे? तोरे घरा? हाँ। तोरे घरा तोहर आदमी नहीं है? अच्छा। हाँ। तू दोनों परानी डेरा था, हमरे घर हमार आदमी खाली रही है। भौजी जाना तू ना, हाँ। हमार गाँड़ एकदम फाटता। तब तो तुम्हें बतवही के ना चाहत रहा, ना का अगर ना सुने होत भौजी तो ठीक रहा, हाँ। लेकिन हमार तो एकदम गाँड़ फाटता। अरे तो इतना का गाँड़ फटवावे लागा? हाँ। अरे सुता जागा, जागत रहा, अपन लाइट बत्ती बार के देखत रहा। अब एकदम गाँड़ फाड़ लेबा दिने, उहे कहावत ना कही, खोखी आवे काल, मुँह बावा आ जाए। बतिया था। नाहीं भौजी, हमरे बहुत डर लगता, समझा। अरे भाई, डर वाली थोड़ा बतिये होइ गई बा। मान ला अब रात बिरात हमला करत हन, अटैक कर देत हन, सुते बैठे मनइन के, तो डर वाली बात मत बहकी ही। भौजी, तू इतना हमें डरवा देलू ना, अब हम अभी तो है हम, नेकी करा बरम हत्या लागई। ठीक है, नेकी करा। हटा, हम जात हई। नाहीं, जिन जा भौजी तू। अब हम सुने हैं, माने फोन आए है, राती बिराती हल्ला होत बाटे, हम कही रच सवाज देई, तो तू बढ़िया कहत कियो भौजी, हाँ। सवाज देउ। हाँ। लेकिन एक चीज है कि तू जा जिन अब। गजब बउरहा बाटा तू। अब तू ही रहा भौजी। हमार घर दुआर के अगर तू देखे? रहबू ना, हाँ। तो हमार डबल साहस रही। ऐसन है? हाँ। 1 घंटा रात तू हमरे हियाँ रहा करा, 1 घंटा रात हम तोहरे हियाँ रहा करी। नहीं भौजी, उतना दूर हम जाब कैसे? हाँ, तो हम कैसे आइब जाब? हाँ, तू भौजी, तू मजबूत बाटू, पहलवान बाटू। अच्छा। हाँ। हाँ। तू पहलवान बाटू, तू अकेले आइ जाए लेबू, यहीं रहा तू ना। तू तो गजब बतियात है। ना मनबू भौजी, जा, हम जात हई घरे में। दिने जात है घरे में? हाँ भौजी। अरे दिना गोरू चहुआ खियाए पियाए चराए ला, इतना नाई तो टूट पे रहत हन दिने। नाहीं भौजी, हम ना। जा, हम जा, सुता हुई घरे में, भितौरी में। हाँ भौजी, अब हम बाहरे निकरबे न करब, हमहू जाती। हाँ, कोवर ओवर मार भली। अब चली तई खेले वाला। अरे चिरागन। हैं? अरे बच्ची, कुछ सुना है? सुनत तई चिरागन, चिरागन कह के आवत हूँ। अरे ई ना, हाँ। कुछ हौफा ना सुना हल्ला? हौफा? हाँ। अरे भौजी, अब काम शाम कई जाती खेला, तू हौफा फौफा का ई निकल। ना, तोहरे भौजी के तीन ठे लड़का हन छोट छोट ना। होइहैं? देखा, होइहैं कि हन? काम के आगे कुछ फुर्सत ना, भौजी के लइका जाती कनी का खिलावे हम। अरे हे पगलू, का कहत है ओके गौर से सुना। हमरे रिश्तेदार से फोन आई है। हाँ? कि बच बचाई के बहुत रहत जा, समझा? काम करे थी, जाती खेलत, एमे बचे का जरूरत है? खेले में हाथ गोड़ ना टूटी। सुना, रात के, रात के। हम दिने खेलिए, दिने 4 बजे से 5-6 बजे तक। तोहे ना कहत हई, जवन एत्ते तोहरे भौजी के लड़कवा बाटेन, घरा जाया त अपने भौजी के कह देहा कि भौजी हो, रात बिरात के लड़किया बढ़िया से लेके सुतू घरे में। अरे, उन्हें रात के नहीं आवत हन। रात के आवत है? हाँ। रात के ये मार के हम फेंक देम। अच्छा, तो उन्होंने करत का है? अरे, उन्हने आदमखोर बाटेन। आदमखोर? लड़का, बच्चा, गोरू, चौका, जौने पावत हन, उठाए ले जात हन, फार नहीं आवत हन। सही कहा तू भौजी? और का, झूठ बोलत है? ना विश्वास है तोहे ना, हाँ। मोबाइल निकारा और न्यूज पे देखा। न्यूज? हाँ, न्यूज चैनल पे देखा, उहै चर्चा, उहै चर्चा। कतौ ए, कतौ ओए, कतौ ओए, कतौ चार ठे, कतौ आठ ठे, ए निकला बा, वह निकला बा, ये कुछ दिखा सुनात बा। हाँ। इहाँ नाय। तब का कहा तू आठ ठे निकला है? अरे राती के, दिने का देखत है या? दिने थोड़ा वही है, दिने एहन मनई दौड़ा के मार देंगे। सोती रात में आवत है उन्ने। कमजोर ना का उन्हने? अरे जानवर हैं, जानवर उन्ने। ई ना। हाँ। जानवर कौने किस्म का, मजबूत है कि कमजोर है? अरे रात के केहू हमला करे तो उ का रहे? हैं? सुता रहबा, अब है कौनो चीज धइले, तू जानत है जबर है, कमजोर है, बतियात है, ऐसन है, हमें ढेर के पगलवावा जिन, और जौन बतावत है, अपने भौजी के जाके बताई दे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक, बता दे, लेकिन अब ख्याल से, तू जिन सोचा कि हम बहुत बड़ा खाई, तो हमें ना ले जाए। 6 फुट का ऐसे ना आई। अरे, देखा? घेराई दे तो हूँ के? मुहवा ना फाड़ देब ने। अभी इतना है। तो हला के? हाँ, तो जब जागत रहबा तब ने, जब जागत रहबा दौड़ाई के मरबा। अपने भौजी कह जा, छोटवार लड़का, बच्चा, गोरू, बकरी है न? हाँ, है न पाँच ठे। बकरी भीतर बांध दे। हाँ? हाँ। भीतर बांध दे, सुतब कहाँ हम? अभी है, गोड़वा में बांध ला उन्ने के। अरे भौजी, गोड़वा में बांध दे, सुतता न दी है। कुल में, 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 पे, पे हुई करिए। ऐसन है, अब हमरा रिश्तेदारी से आई है फोन, जान, अरे वो आदमखोर भेड़िया हैं, जाना, जौन मनइन पे हमला करत हैं, लड़कन पे हमला करत हैं। जौन फाड़ के खाई। हाँ, आ हमरे वहाँ से फोन आए है कि अपने गाँव में सबके बताए दहु, सब जागरूक हो जाए, तनी जागत रही, होशियारी से रही, अब भौजी, जाना? अब ऐसे खोला बाक और ऐसे मुनब, ऐसे खोला, ऐसे मुनब। हाँ, जागत रह जाए। देखा, आठ बिछौना, चार ओढ़ना, हाँ। ले सुतम। आठ आठ दिन निकलबे न कर, उही में लपेट के तुम लगदी मतीन हुई जा, पता ही न चली। अब चाहे जैसे रहा, ओसे हमसे मतलब नहीं बाटे। हगमा मुद में कहा? रोज एक के फेंक देल करो ना। ओहो, जैसे मन कहे भैया, अपन वैसे ही बच्चा, आई हम जाई और सबके बताई देई। अब तोहू जेकरे घरे जाए, सबके बताई दे। पूरी गांव हल्ला मचाई, हाँ, जा, हम जहाँ जात है, सबके बताई देबे।